भइया, पति पत्नी के पंचायत में कबहूँ जाए के न चाहे। दरअसल भइया, देखा, हम सबेरे सबेरे गा रहे एक पति पत्नी के पंचायत करे। देखा, हे हमार गाड़ी भइया, अबहीं हम चलइ आवत है, उहीं से घरे नाहीं पहुँचा है। भइया, हमरे एक मित्र हैं, मड़ियाहू के लगा बेलवा पड़त है। भइया, गा रहे सबेरे सबेरे, फोन किहे रहन भाई साहब 5 बजे। कहत हन, "यार चंदे भाई, चला आउत हमरे घरवा यार, हमरे मेहररुआ के समझाए बुझाए देता, तोहार बतिया के जाने माने, बहुत झगड़ा करत हमसे।" त हमके लगा भइया कि भले हमार मेहरारू नाहीं हमार बात सुनत, हमसे झगड़ा करत, लेकिन दुनिया जहान के त लगता कि हम सामाजिक हई, हमार बात केउ सुनत है। वही भइया, हमसे रहा नाहीं गवा, सबेरे 5 बजे गाड़ी उठाए भइया, चला गए उनके घरे। गए भइया, उनके मेहरारू से पूछे हमके, "का हो भौजी, का भवा?" भौजी भइया गरमाई गइन, जाने कहत हइन, "हम झगड़ा नाहीं करी, जब देखा तब यही दहिजरू क नाती नहीं, माता खाए भगवती खाए, इनहा लड़त रहत हइन हमेशा रात दिन।"